का हो भइया बाबू, तोहरे लोग सोचत होबो कि कलुआ आज खेतवा में का करत बा? भइया, हमार मम्मी कहत ही कि कौनो काम धाम तो ते करते नहीं कलुआ। यही के नाते हम खेते चला आएन है, काहे से मम्मी हमार प्लान करत बाय कि कहत ही जाओ वहीं अपने दादा के संघरी लुधियाना कमाओ। अब भइया वहाँ चला जाबे तो हमरे फुलगेनवा के ध्यान देई। यही के नाते हम विचार बनाएन है कि सबसे नीक बाटे मम्मी किसानी, खुश बाटे हम गउँवे में बानी, ध्यान रखब अपने फुलगेनवा के, ओ ध्यान रखब अपने फुलगेनवा के। तो यह कुल सोच के भइया हमार जाए के मन नाई कहत है बाहरे कमाए उमाए। अब लुधियाना चला जावे तो बड़ा दिक्कत होइ जाई, हमरे फुलगेनवा से मुलाकात नाई होई। और यहाँ कौनो जब टाका दोसर भिड़ाई लिहिस तो हम तो बर्बाद होइ जावे। तो यका कुल मद्देनजर रखते हुए हमार इच्छा है नाई जाए के। यही के नाते भइया मम्मी जवन जवन कहत ही हमार, तो हम करे तैयार होइ जाइत है। खेती किसानी कहिहैं करे तबो चला आएब ना। जैसे देखो भइया, हमार कहे मतलब अब बहरवा जाबे, तो जतना मेहनतिया हम बहरवा दूसरे करती करबे, वतना मेहनतिया जब हम अपने खेतवे में कइ देबे, तो कुल तो हमरे रही। यही कुल के मारे हम सोचित है कि ना जाई। काहे से वहाँ जाबे तो बन्हुआ मजूर बन जाबे। यहाँ घरे रहब तो कम से कम आधा जून करे ना, आधा जून धइ के उठाए के फावड़ा कुदार धइ के घरे और चल जे फुलगेनवा से मिले कत्ती। तो यही कुल के नाते भइया हम जाए नाई चाहित है। वैसे बाहरे कमाए जाई कि ना जाई, ई तोहरे लोग कमेंट कइके हमें बताओ, तब हम विचार परामर्श करी कुछ। अरे बाप रे बाप, ई फुलगेनवा खेतवा में का करे आए बा? पूछी तनी। का बा फुलगेना, तू कहाँ है हरिया खेतवा में का करे का आई है? कोनो काम बा का? अरे हम देखें कि खेतवा में तू का करत हो, तो हम कहें चली मुलाकाते कइ आई। हे भगवान, आज पूर्व से सूरजवा निकरा है का कि पश्चिम से निकरा है? ई आज फुलगेनवा हम्मे कैसे आइ गे मिले कत्ती? हम बोलावत रहन फोन कइ कइ, तब अउतै नाई रही। अब आज अपने मन से, भगवान तोहरो गजब लीला है। का भगवान के गजब लीला है? हमार मन रहा तोहसे मिले के तो हम चली आए, लेकिन हम तोहसे बहुत नाराज है। ऊ काहे तू हमसे नाराज हो? तोहे जब जब बोलाई ले तब तब मिले नहीं होती तू, यही नाते नाराज है। मोबाइल तोहार यही नाते रिचार्ज कराए दिहन कि कम से कम बातचीत होइ जाई, तब तू बतिये नहीं करती हो। जब फोन मिलाओ तो अपने मम्मी पकड़ाए देलियो, हम तोहसे नहीं बात करबे। अरे राजा हो तुहे कैसे मनाई, बलमू हो तुहे कैसे मनाई। अरे रही रही के, रही रही के, रही रही के, अरे रही रही के रतिया में आवे न ओंघाई। कल्लू हो तुहे कैसे मनाई, कल्लू हो तुहे कैसे मनाई, राजा हो तुहे कैसे मनाई। बड़ा झरले बाड़ू, काजर मरले बाड़ू, सुना भोरही से मूड तू बिगड़ले बाड़ू। बड़ा झरले बाड़ू, काजर मरले बाड़ू, सुना भोरही से मूड तू बिगड़ले बाड़ू। बड़ा झरले बाड़ू, काजर मरले बाड़ू, सुना भोरही से मूड तू बिगड़ले बाड़ू। धनी पहिले से ज्यादा मन आज करता, अरे आज करता। राउर दिल हमर दिलवा पे राज करता, राउर दिल हमर दिलवा पे राज करता। ए राजा पायल उतारि दा आवाज करता, राजा पायल उतारि दा आवाज करता, राजा पायल उतारि दा। अरे पगली, ई कुल गनवा ते कहाँ सीख लिहे है? जहाँ तू सीखे हो, वहीं से हमहू सीखे ही। कहत रही बोलब नाई, बोलब नाई। देखो बोलवाए दिहन कि नाई बोलवाए दिहन? गुस्सा तोहार शांत होइ गया कि नाई? भइया तोहरे ही लोग बताओ, मेहरारू से तो भगवान हारि गा हैं, तो हमार कौन बिसात है? अब बताओ, यनके बात नाई हम मानब तो केकर मानब? बिहान के ये हमरे ही घरे अइहैं, तो हमार जियब हराम कइ दिहैं कि नाई कइ दिहैं? का भइया बाबू लोग से बतियावत हो? भइया बाबू लोग बहुत मानत हैं अपने अपने मलकिनी की बात, जाने हो, तोहीं भर नाई मनते हो। यहाँ कवन रासलीला तोहरे लोग के होत है खेतवा में, हैं? तोहरे लोग के कौनो चीज के डेर वेर बाय कि नाहीं? ओ बड़की अम्मा, अइसन रहा ना, मम्मी कही जाओ खेतवा देखि आओ, और फूँक ऊँक दिहो, गहुआ कटा रहा, तो उहै आ रहन देखे तो फुलगेना जात रही तो नहु चली आई। तोहरे लोग का जितना लीला होत है ना, पूरे गाँव में सन्नाम एकदम भात की नाईं चुरत बाय। जाने, तनिक भर तोहरे लोग सबर रखो, बातचीत कइके बियाहवा होइ जाई, तब मिलो जुलो ज्यादा, नाहीं तो बड़ी बेइज्जती होई। और एकर माई कहूँ फुलगेनवा जान के, तो जाई कहूँ थाने वाने में रिपोर्ट उपोर्ट कराई दी। अबहीं तोहरे लोग का उमर उमर बाय कम, जाने, और बाझ ही जाबो नाबालिग में, तो तोहरे लोग का जमानतो नाहीं होई। बड़की अम्मा, कौनो जुगाड़ लगा के हमार बियाहवा कराई दियो, कराई दियो बड़की अम्मा, तोहार कुल बात ही मानब हम। हाँ बड़की अम्मा, कैसो कैसो हमरन के बियाह कराई दियो। देखो बड़की अम्मा, फुलगेनवो मान गए बाय। अच्छा ठीक है, ठीक है, बातचीत करब हम। तोकरे बड़के बप्पा के देखे है कहूँ? वह तो पुरबहा काकी के गा हैं सरसों दवावे। कहत रही सरसोईया दवाई देब, ओकरे बाद में तो गहुआ तोहार कटवाई देबै। अब तो यहीं भर में आग लाग गए हमरे, यहीं भर में एकदम आग लाग गा है। हम कहेन गेहूं कटावे का तो कहत है हमार कहिया पिरात बा, हमार तबीयत नाहीं ठीक बा। और वनके गा हैं कटावे आवे, यहाँ दहिजरू पूतन के खटिया निकरन, भगवती माई लूट के लेके जाए, तब ना हम बताई थी। आज मारे मरी मुराई जइहें, चाहे जौन मन जौन होई। अच्छा, हम कलुआ जाइत है घरे, और जैसे मिले तैसे भेज। वनके आज हम मुंगरी लेके सेवा कइ दी अच्छे से, तब वह पुरबहा छोड़िहैं पीछा। काहे झूठ बोल दियो कल्लू? अरे पगली, तै नाई जनते, दोनों जन के भड़काए रहीला, तबे लड़ा ना, वही में हमार फायदा हुआला। उनके ओर से बचाव करे में, उन्हें बचावे में उनसे 20-25 मिल जाला, इनके ओर से इन्हें बचावे में 10-20 इनसे मिल जाला, हमार दिन भर के काम चल जाला। तो यही कुल के नाते कही थई कि राजनीतिक खेले के चाही, यार वहाँ लड़ाई के और बीचे में आपन मजा लियो, तो यही नाते हमार फायदा हो जाला, यही नाते दोनों जन के लड़ाई ला हम। अच्छा अच्छा, ई बात ही है। हाँ, यह बात ही है, तै पगली समझते है ये नहीं, तोका बताए दिहे ना, जाए कहूँ बताए ना दिहे ई कुल बात, नहीं तो हमार दाल नाहीं गली फिर। नाहीं नाहीं, हम नाहीं बतावे जाबे। ऐसा ना कल्लू ना, अब हम जाई थई घरे, ठीक बा? हमार मम्मी अगोरत होई, हम खाना वाना बनावे बा, तब फोनवा करे, तब बातचीत करा जाई। ठीक है, अच्छा जाते जा। मेरी भी शादी होगी फुलगेना से, घड़ी मिलन की भी आएगी फुलगेना से। मेरी भी शादी होगी फुलगेना से, मैं सेहरा बांध के आऊंगा, मेरा वादा है, मैं तेरी मांग सजाऊंगा, मेरा वादा है, मैं सेहरा बांध के आऊंगा, मेरा वादा है। चली भैया घरे, नहीं कहूँ मम्मी जान पाई कि फुलगेनवा से मिला रही तो बहुत मार मारी। तो भैया वीडियो कैसन लाग कमेंट करके जरूर बतायो, और हमरे चैनल के सब्सक्राइब और लाइक शेयर कमेंट जरूर कर दिहो। और अब बियाह तरीकिया हमार सेट हो जाए तो तोहरे लोग के न्योता भेजी, लेकिन भैया देखो आवे के परी सबके, जानियो। और हमार फुलगेनवा बियाह होई तो आवे के परी सबके, न्योता हम सबके लगे भेजब।